ठीक है बिट्टी, अब हम खाए लीत है। हाँ अम्मा, तू खाए लियो, और हम जाई काकी के घरे खेल आई। चली जा बिट्टी, लेकिन कहूँ अलगे ना जाए केहू दूसरे के घरे, अपने दोनों काकिन के घरे जायो। ठीक है अम्मा, हम जाए थे छोटकी काकी के घरे, कल्लू भैया के साथे खेलबे। हाँ बिट्टी, जाओ, दोनों बहन भाई खेलो। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे मझली आओ बैठो, खाना निखाते ही खा लो तू। नाहीं बड़की जिज्जी, हम खाबे ना खाए पिए हैं, यही लड़का के अपने छोड़े आए ना तोहरे लगा तनिका भर, तो देखा करती हो का कुछ देर तक। वो जाती है का रे? हाँ बड़की जिज्जी, तनिका बजारे जात रहे, सरसामान लावक रहा, तो थोड़े देर का देख लेती तो नीक रहा, संभार लेती हो। ठीक है बहिनी, काहे न संभार लेबे, कह दियो यहीं खेली हैं दोनों जने। एक काम करे मझली, चलो लड़का उनो कहे लिहा चली, और तनिका हमहू कुछ सरसामान खरीदे का, तो हमहू तोरे सथवा चली चली, आ काहे से हमें नेवता करे जाए खाए, बियाह नचकान है। ए मोरी बहिनी रे बहिनी, अगर बड़की जिज्जी हमरे साथे चलिहैं तो कैसे हम मुलाकात करबै? नाही, इन्हें कोनो न कोनो बहाना मार के लइके ना जाबू। अब हो रे मझली, अरे हम ई कही त बड़की जिज्जी कि जौन सामान तुहे चाही तौन लिस्ट बनाए के दे दियो, हम ले अइबे बजारी से। का के चलबू परेशान हुए, दुइ दुइ लड़कियन के यहाँ संभारे के परे। सही कही रे मझली, तोहार बतिया एकदम सही है। बड़की जिज्जी हो। मोरी मैया रे मैया, ये कहाँ से आइ गई? यस ना हो कुल हमार पोल खुल जाए। आ, आ रे छोटकी, आ बैठ। ए बड़की जिज्जी, संझा हुए वाला है, घसिया छोले न चलबा? ए बहिनी, कौन मेर चलबे घास छोले? ए, या देखो, मझिला अपन लड़कवा छोड़े जाती हमरे लगे देखे ताई। हाँ, काहे से जाती बजारी कुछ सरसामान न लावे खाए। अरे मोरी बहिनी रे बहिनी, अबे कलिया तो मझिला जिज्जी गए रही बजारी, का लावे खाए न रोज रोज? अरे छोटकी, तनिका हमें नेवता करे जाए खाए, हमरे बहिन के बिटिया का बियाह है, तो सोची था कि जाई सरसामान मजे मजे ले आई, हाँ, जुहाई ले आई, हाँ, तू नाहीं समझती है। तो मझली छोड़ दे हमरे लगे, कोनो दिक्कत नाहीं है, जौन पुरान घास भूसा धरे न, उहे खवाए दिया अब। जा भैया जा, बड़की अम्मा लगे रहा और हम हाली से लौट के आए जाब। अरे बड़की अम्मा ढेर परेशान ना किहो। ठीक है अम्मा। चल बहिनिया, चल खेला जाए। हाँ बिट्टी जाओ खेलो, दुआरे में पहले खेलो, कहूँ बहरे ना जाओ। ठीक है बड़की जिज्जी, हम जाइत है, ज्यादा टाइम ना लागे, 2 घंटा में अब्बे लौट आइब। जाओ, जाओ बहिनी, जाओ, निधरक होई के जाओ। जाइत है बड़की जिज्जी, अब्बे लिख के लिस्टिया पठाई दियो हमें लगा। ठीक है बहिनी। बड़की जिज्जी, बुरा ना मानो तो एक बात कही। क्यों आए रे छोटकी, तोहरे बात कौन बुरा मनबाए? अरे बड़की जिज्जी, भाई कल्हिये हुए मझिला जिज्जी गई है बजारी। अरे सब तो छोड़ो बड़की जिज्जी, आज 3 रोज से बाजार करत ही, कतना सामान खरीदती के अबहीं तक पूरा नाई भवा, लेकिन जब इन्हें बजारी से लौटत हम देखी थे, तो छूछन हाथे देखी थे, एक सामान नाई लइके अउती। अरे बड़की जिज्जी, हमरे तो समझ में ना आवत है, जैसे मझिलको जात है ड्यूटी, तैसे एक खसक लेती हैं। काऊ कहती बहिनी छोटका तू, हैं? झूठे एहमे केहू बारे में नाई सोचे के चाहिए, ना से कहे, हैं? अरे बड़की जिज्जी, इतना बेकार हम नाई हैं, केहू बारे में इतना गलत नाई सोचित है, लेकिन जौन हम अखिया से रोज देखित है, उहे कहित है। और वैसे बड़की जिज्जी, हम सोचल ला तुहे बताए दे, तोहरे काहे तब छोड़ देई। हमें दाल में कुछ काला लागत है, बाकी हमसे कोनो मतबल नाई है। ए छोटकी, अन्ना से केहू बारे में नाई सोचा जात है। होइ सकत है कि सरसामान लावे जात हुए, ना नीक लागत हुए, पर लौट आवत हुए हैं। बड़की जिज्जी, कौनो बात नहीं, जब तू कहत है तो हम एमे ना सोचबे और का। चलो बड़की जिज्जी, घसिया छोड़ लावा जाए। ई दुई दुई लड़कियन के लेके कहाँ चली घास छोले? अरे का करे है, वही दोनों लड़कवा खेला करिए और हम दोनों जनी छोला जाए घसिया। चलो चलो बहिनी, ठीक है, खाना खा ली तब वही लागे चली लड़कवन का लेके। बड़की जिज्जी, हम चली थे और खाना खाए के हाली से लेके आओ लड़कवन का। ठीक है रे छोटकी, हम आई थे तब लेके घसिया से निखार पाए। छोटकी जौन है नासक दिमाग दौड़ावा करती है, नहीं तो। देखो, तोहरे कहे से हम ये रोज रोज चली आई था, लेकिन हमें नीक नाई लागत है। अगर हमार मर्द जान जाए ना, तो हमें लातन मुकन खूब कचरे। अरे यार, तो तुहें कहाँ कुछ करे के ताई बलाई था, खाली मिलहिन भेटाए के ताई तो बलाई था। अब बचपन का हमार प्यार हुआ, भुलाते नाई है, तो का करी, बिना देखे हमार जियरा नाई मानत। अच्छा, रोओ ना अब, तू रोती तो नीक नाई लागत है। चलो, तुहें बढ़िया बढ़िया शॉपिंग करवाए दीत है, का लेबो तू? अब कहता है तो चलो देवाई दियो। हाँ, अब का यही से बताई, हुआँ जौन नीक लागे तौन ले लियब, बाकी तो हमें लगे कोनो चीज के कमी नाई है, सब है। अरे जानी थे तोहरे लगे सब सामान है, तोहर मर्द ढेर मोहात हुए, लेकिन जितना हम तोहरे ऊपर पैसा लुटाए दे, जितना हम शॉपिंग करवाए दे, उतना वे ना करवाए पइहैं। बचपन से हम तोहे मोहाइत है, तू हमें बलाए लेत हो, तो मिले चली आई थे, भुलाए नाई पाएन आज तक, लेकिन एकर मतलब ई नाई है कि तू हमरे आदमी कहिया यही मेर कहो, हाँ, कि हमार मर्द हमरे ऊपर पैसा नाई खर्च कर सकत होता ना। अरे बियाह गवन हमार होई गवा, लड़के बच्चे है, हाँ, तो वही तो हमार सबके खर्चा देखत है, खावत पहरावत ओढ़ावत है कि जो दूसर देखत है। देखो भाई, हमरे मर्द के बुराई करबो तो ठीक नाई है, जानो कि नाई? हाँ, हमरे बहुत रिस लागत है। अरे तू तो रिसियाए लागियो, रिसियाओ ना, हम तो वैसे कहन है, कोनो का गलत मतलब नाई है। का करी, खाली एक हमहिन तोहरे पाछे परेशान रहित है, बाकी तू तो अपने जिंदगी में बहुत आगे बढ़ गयो, हमहिन नाई रह पाइत तोहरे बिना। सब रोओ ना, दोनों जने एक दूसरे के बिना नाई रह पाइत, तब्बे तो बियाह गौन होइगा लड़के बच्चे के, तब हम चली आई थे तोहरे बलाए पहिया। अब चलो हमें शॉपिंग वापिंग करवाए दो जब आएगा ना इतना दूर तो। से तोरे पाछे पाछे हम दौड़ी थे, साथे साथे घूमी था। हाँ, खाली हाथ लौट जाते। टोला मोहल्ला मेहरारू सब हमें देखा थी कि कहाँ ये रोज जात ही और कहाँ से ऐसे खाली हाथ लौट आवत ही। चलो आज बढ़िया बढ़िया हमें सामान खरीदवाए दो, दुई चार ठो साड़ी खरीदवाए दियो और काने के झाला भाला यह कुल लेबे हम, ज्यादा खर्चा ना करवेबे, कुछ मेकअप का सामान लेबे, 10-12 हजार में है कुल निपट जाई। अरे तू 10-12 हजार के कहते हो, हम तुम्हें 20-25 हजार के शॉपिंग करवाए देबे। चलो हमरे साथे। हाँ, चलो, चलो, जल्दी से कर आई शॉपिंग। बिट्टी, कहूँ अलग ना जाओ, यहीं बहनी भाई खेलो आराम से। ठीक है अम्मा, हम यहीं दोनों जने खेलब। बताओ ले हाल बड़की जिज्जी, संझा हुए वाला होए गवा, लेकिन अबहीं लौट के आई नाई मझला जिज्जी। ए बहिनी, हाट बाजार में यहाँ टेम लागत है, जुरते नाई केउ लौटी आवत है। तो हाली हाल घास छोल लियो और चलो, हाँ भाई, ज्यादा छोल नाई पावा गए। चाहे जवन कहा बड़की जिज्जी, लेकिन हमें कुछ मामला ठीक नाई लागत है। हम एक दिन मझिलकी जिज्जी का और मझिलकू का आवाज सुनेन ना झगड़ा वाला। अरे बहिनी, का मर्दे मेहरारू में झगड़ा नाई हुअत है? आय, वो लड़ नाई सकते, कतना झगड़ा लड़ाई हुअत है? हाँ, अन्ना से के तुहू पाछे परी हयू। कह लियो, हम केहू फोनो आवेला। लाओ देखी तो क्या कहे हुआ है। हेलो, हाँ भैया। हेलो, हाँ भैया, बोलो। अरे भौजी, मालकिन का हमरे कहूँ देखियो है? वो तोहरे ओरी गए हैं का? अरे भैया, मझला तो गए हैं बाजारे और लड़का हमरे लगा है। अरे भौजी, अबहीं तो हम परसोइया उन्हें बाजार करवायन है और पैसा कौड़ी हमसे मंगबे नाहीं किहिन, आज का करे गई हिन और केकरे बल पर चली गई बाजार करे? अरे भैया, अब हमसे यह कहिन कि लड़का के संभारे रहो जिज्जी, और तनका बाजारे चली जाई सर सामान खरीदे खाए। अरे भौजी, अबहीं कुल सर सामान खरीदवाए के लायन है और पैसा कौड़ी इनके हाथे में हइये नाई है, तो कौने चीज ताई गई है बाजार करे, कहाँ पाइन पैसा? जल्दी आई गए हो। हाँ भौजी, तनका आज काम कम रहा ना, तो जल्दी से निपटाए के चला आयन। अच्छा भौजी, हम रखी तो फोनवा और जाई देखी तनका बजरिया में का करती हई। अब हवा बड़की जिज्जी, ए बहिनी, मझिलकू घरे आई गए और कहा तो हम पैसा कौड़ी देबे नहीं कि उनके हाथ में पैसा कौड़ी हइये नहीं है, तो का करे बाजारे गई हैं? मानो चाहे न मानो बड़की जिज्जी, लेकिन दाल में कुछ काला है। हम तुसे कब से कही थे कि कौनो गड़बड़ है, वो फंसी है जरूर। अरे बहिनी, कहा तो जाई थे हम बाजारे, देखा कि वह का करती हैं। तू काहे चिंता करती बड़की जिज्जी? हाँ, जे गलती करे ते भोगबे करे। उनका आदत हमें मझला जिज्जी का तनिको नीक ना लाग शुरुए से, ये चालबाज हैं। चलो बहिनी, हाली से घास वास काट के चला जाए घरे, देखा जाए का हुआ था, हाँ, का हाल चाल है। अच्छा बड़की जिज्जी, जौन हुए तौन हुए, ठीक है, दूर से खड़े होके देखियो, बचायो ना, हाँ, ना तो वही चक्कर में तू पाई जाबो। आई थे मोटरसाइकिल लइके, देखी थे का करथी बाजारे में यहाँ। जब इन्हें पैसा नाई दिहन, तो ये गई का करे बाजारी में यहाँ, बताओ मैं भला? हैं, छोट भैया लड़का छोड़ के ये घूमत ही हई नानी। का जानी बिना पैसा का कौन चीज खरीदी है बाजारी में यहाँ आई। मोरी मैया रे मैया, ई तो मालिक हमरे सामनवे मिल गए। अब कौन बहाना बनाइब हम? एक बाबा, तू हमें मिल गई हो, यही लागे। हाँ, जात रहन तुहें हेरहीन हम। कहो, ई बताओ, ई तू रोज बाजार जाती हयू, ई सब सामान के पैसा तुहें क्या दिया था जब हम तुहें नाई दिहा रहन तो? अरे मालिक, मेहरारू थोड़ बहुत लुकवाए चोरवाए धरे रहती हैं, तो हम कहन कि का रोज रोज तुसे मांगी, कुछ हमार सामान बाकी रहा तो हम कहन जाई ले आई अपने पैसा का है। बताओ, आज काव काव लेके आए हयू तू? अरे मालिक, बस दुई तीन ठो साड़ी है, कुछ मेकअप का सामान है, और कुल मिला के 10-12 हजार के सामान लाए हैं। देखो मालकिन, सही सही बताए दियो, हमार मूड़ न खसकाओ तू। हाँ, 8-10 हजार तो तोहरे लगे नाई है। आज तक तुहें हम अतना रुपया देबे ना किहा, तो तू 10-12 हजार के शॉपिंग कहाँ से किहियो? मोरी मैया रे मैया, हम तो भूल गए ना, सब इनसे हम सही सही बताए दिहन। अरे मालिक, तो गलती से मुंह से निकल गए। हाँ, बहुत सस्ता सामान लायन है, 400-500 का है। अरे मालकिन, कतना झूठ बोलबो? कबो कहती हो 10-12 हजार का सामान हुआ है, कबो कहती हो 400-500 का सामान हुआ है। अरे मालिक, अब हमें सामान धइ के आवे दियो। हाँ, खाना पानी बनावे का दियर हो जाए हमें नहीं तो। ई हरामजादी का जनी काव काव करत बा, हाँ, हमरे पीठ पाछे कुछ बतौते नाहीं, कुछ हमें खबरे नाहीं है। तू खाना बनाओ और हम जाई थे लड़का के लेके आई थे भौजी हियाँ से। ठीक है मालिक, जाओ तू लेके आओ, हम तब तक खाना बनाई थे। हे भगवान, आज तो बारम्बार बच गए, नहीं तो आज हम बहुत पीटी जाई तो। हेलो, पहुँच गए डार्लिंग? हाँ, हाँ, पहुँच गए, लेकिन बार बार तू फोन ना करा करो। आज तो यह जान जो बचिन गए हम, नहीं तो मालिक हमरे जान जाते ना, तो हम कूट दीन जाइत अच्छे से। और एक काम करो, हमरे रोज रोज मिले ताई ना बुलावा करो, नहीं तो एक दिन हम पकड़िन जाब। का करी, जियरा नाय मानत है, इस बलाय लीन करी था। चलो फोन रखा, हम जाके खाना बनाओ, खाना बनाओ, हमार टाइम होई गए। अम्मा, तू चाय पी लियो, तो वही लागे हम जाई, खाना ना बनाई। अबे मझिला आइबे नाई कि पता नहीं कहाँ, हाँ, चली गईन, और लड़के ई कुल भुखान है। अरे हे भौजी। आई गईन भैया मझिला। हाँ, हाँ भौजी, कहाँ गए लड़का? हमार पठे दो, चले खाए। हाँ, हाँ भैया, गोहराई थे, लिहा जाओ, भुखान है वो, हाँ। ए भैया, एक रोज में अपने मेहरारू कहे तू हाट बाजार नहीं करवाए पौते है, रोज चली रहती झोरा उठाए हुए। हम बहिरा बहिनी के दुआरे बैठी रहन, कल्हियो इन्हें देखे नहीं जात, आजो इन्हें देखे नहीं जात। ये दिन में इनका बाजार नहीं खत्म होत भैया करके। काउ कही, एक तो मझिलकू ऐसे भड़का है और अम्मा और है, उन्हें भड़काए दिहीं। अब बताई अम्मा, एक तो उन्हें हम पैसा नाहीं दिहन है, ऊपर से 10-12 हजार के का जानी कहाँ से वह सामान लइके आई हैं। का ध्यान दे भैया अपने मेहरिया पइहाँ, कैसे ओकर लक्षण हमें ठीक नाहीं लागत है। हाँ, दिन भर घूमत है और यह जान जाओ आधी आधी रात के उ बजारी से लौट के आवती है। भैया जब जावा करे तो तोहरे साथे जावा करे, चार जनी मेहररुआ गाँव का सब पंचायत करत रहत ही एकरे बारे में। भैया हमसे कह देती तो का हम ना साथे चली जाई, अकेले चल दियती हैं? हाँ, इतना तो हमसे छोटकी बोले, ना हमसे मझिलकी बोले। सोचत ही कहूँ बोलकार देबे तो चाय पानी दिए पड़ जाए बूढ़ा कइहाँ। अम्मा तो का समझा देबे, ना समझे तो आज लातन मुकन उन्हें खूब कचरब। तना कचवा दिन हमें ये नानी कि काउ कही। हाँ, एक बात उनके समझ में ना आवत हमार। अपने अम्मा साले से बताए देई, हाँ, कि पप्पा बहुत रिसियान है। बनाई अम्मा, मन का तो बनाए डारो दुलहिन, लेकिन तनका मझिलकी का समझाए दियो। चार जनी मेहरुआ पंचायत करथे, नीक नाई लागत है। अरे अम्मा, सब ठीक ठाक है, बस हम सब अन्नासे कहिया दुनिया भर सोच डारित है। अरे दुलहिन, तुहे का पता, ऐसे घामे हमारी बरवा नाई सफेद भवा है। हाँ, बहुत दुनिया देखे हैं, कौने चाल का है वो हम सब जानित है, ओके एक एक रंग पहचानित है। आज अपने मालिक के मनपसंद के सब्जी बनाइत है। अरे कहियो हमरो मनपसंद के बनाए खवाए दियो हम्मैं। ठीक है, ठीक है, कहियो बनाए खवाए दिया भाई, लेकिन तुसे एक बात कहे के रहा। बोलो, बोलो। अरे जो हमरे बियाह में हमें मिला रहा हार, वो नीक नाई लागत हम्मैं, तो हम सोचित है तुही ने एक ठो बढ़िया हार बनवाए दियो। अच्छा ठीक है, बनवाए दिया भाई, लेकिन यह जरा कहत है कि तू हमरे लगे रहो हमेशा। अरे तनिका तसल्ली रखो, हाँ वही तो आजे मिलन है। बोल हरामजादी, तै कैसे बतवात रही फोने पइहाँ? आय वही के चलते रुआ तू शॉपिंग करती है यू? बताए दे ना तो यही चूल्हा में तोहर मुड़वा खोस दिया बाय हम। आय तो मालिक हमें मारो ना, हम कोनो ऐस गलती नहीं किया ना, कोनो ऐस काम नहीं किया ना, छोड़ दे हमें। रन खान मेहररुआ हुआ ते जे नैहरे ससुरे में अपन नाव चलाए रहती हैं। हाँ, एकदम मारू ना कोना कटवाए लियू हमार। ठीक है भैया, हम जानत रहन कि एकर चाल चलन ठीक नाई है। हाँ, ई नकुना कटाए है हमरे घर का। ए भैया, मझिलकू रहाई दे हो, काहे मारत हो? पहले ओके पूरी बतिया तो सुन लिया। ए भौजी, कुछ सुना नाई बाकी है, हम कुल सुन लिया। जौने मर्दे से बतुआती है, ओसे हार मांगत रही कि अब की हम ताई हार बनवाए दियो। बतइबो तो कि के हुआ है? अतना महंगा सोना के तुहा ताई हार बनवाए दियत है? क्या बड़की जिज्जी, अब तो मानती है बतिया? हाँ, हम कहत हैं कि दाल में कुछ काला है। ए मालिक, हम इनसे बियाह करा चाहत रहन, ब्याह से पहिले इनसे बतुआत रहन, लेकिन हमार माई दादा बियाह हमार नाई किहे उनके साथे, तोरे साथे कइ दी। और फोन पे खाली बतुआते हैं, हाँ, कबो कबो मिले जाए तो वही हमें शॉपिंग करवाइन है आज। तो ठीक है, ब्याह से पहिले बतुआत रही हो, लेकिन अब बतुआबो मिलबो ही तो ई नाई ठीक है, जाने कि नाई, जवन किहू तवन किहू ब्याह से पहिले, लेकिन अब कुछ नाई करे खाए। मैं माफ कर दो मालिक, अब हम फोने वोने कबो ना बतुआबे, जवन होई गवा तवन होई गवा, चाहे ब्याह से पहिले चाहे ब्याह के बाद। जौन मेहरुआ, हाँ, ई प्रेमी के चक्कर में फंसत है ना, उनका चरित्र बहुत बेकार होत है। तू चुप रहा छोटका, हाँ, जौन हमें समझावे के तौन हम समझाए दीत है, हाँ, और ना सके तू ना बक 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 करो। देखो मलकिन, जौन होइगा तौन होइगा, आगे हम ऐसन कुछ सुनेन तो यह जान जाओ कि साइन करवाए ला कागज पइहाँ, तोहरे साथे हम बिल्कुल रहब ना, हमार तोहार तलाक होइ जाई। जाए दे मझिलकू, जौन होइगा तौन होइगा, बेचारी माफी तो मांगत ही है, पहले से बातचीत होत रहा, नाई छोड़ पाइन बतुआबा और का। ए बड़की जिज्जी, तू तो जवन मेर कहत है जैसे गोल्ड मेडल जीत के आई है, हाँ, कोनो गलती नाई है। काहे मरती बहिनी, तू तो आगी में घी डालती हो, हम तो मामला शांत करी था और तू अन्ना से भड़कावती है। मैं लागत है ना कि तू चाहत है कि और कोई बेचारी उ कूटी जाए। हम तो चाहते हैं कि नानी अच्छे कूटी जाए आज, हमें दिखा दिखा के शॉपिंग करत रही, हैं, कपड़ा लत्ता पहिरत रही, मेकअप करत रही, ए दूसरे कमाई पावत रही तो पहिरत रही, उड़त रही, और हम सब अपने मर्द कमाई खाई पहिरी थे तो उतना नहीं उड़ पाई। ए छोटका है, हमरे मोहल्ले पर से भागिन जाए, तू बताए नहीं था। हमरे मर्दे मेहरारू के झगड़ा में तुहे पड़े जरूरत नहीं है, तुहे के बलाई से आए। यह देखो, रस्सी जल गए लेकिन ओकर बल ना आई गए। अब भाई अच्छा का कूटी गई है, लेकिन देखो कैसा कर देखावती हैं। तो गलती करे हैं, ऊपर से देखो कि बकवास करती हैं, जान पड़ता कितना नीक काम किहा है। अरे ऐसे मेहरारू ना देखे पूरा गांव में यहाँ अपने, हाँ, एकदम चरित्रहीन है तू। हाँ, तो देखा था हो, ये का कहते हैं हम्मे? हाँ, हम्मे मार पीट लियो अकेले, लेकिन केहू के सामने ना मारा पीटा करो। तोहरे जाति यही मेर कहाती हैं। अच्छा चलो छोटका, हाँ, उनका मर्द मेहरारू झगड़ा हुआ है, दोनों जे चाहे जौन करे, तुम्हें बीच में बोले जरूरत नहीं। तो सोचा ना कि चली समझाए बुझाए देई, हाँ, आपस में, हाँ, माफी वाफी मांग लीन, सुलझ जाए। हाँ, लेकिन मझिला यू तुहू नीक नाई की हुए, एमे तुहे करे के नाई चाही। हाँ, मझिला जौन ब्याह पहले करे रहो, तौन किहा रही हो। हाँ, लेकिन अब तोहार ब्याह गौन होइगा, तोहरे एक ठो बेटवा होइगा, हाँ, ओकरे कौन असर पड़े? तू यह करबो तो। तुहे यह कुल करे रहा, तो वही ब्याह कर ले, तू भाग के कर ले तू, ये सब चोरी चोरी करती है यू। हाँ, मझिला, ई बहुत गलत बात है। केहू मर्द में सुने कि हमार मेहरारू करते हैं ना, तो सबके रिस लागे। हाँ, अन्नासे में हमारी कूटी जाबो, तो देखो बहिनी, आज के बाद हमहू ना सुनी कि तू ई काम की हुआ है। कि जिज्जी, आज से हम तुसे माफी मांगी थे, अपने मर्द से मांगी थे, बूढ़ा से मांगी थे, अपने लड़के से मांगी थे कि अब हम एहमेर गलती कब्बो ना करबे। वह भगवती के लूटा हमें लगे फोन करत रहा, लेकिन ओकर नंबर वंबर हम डिलीट कर देबे, ब्लॉक मार देबे हम, लेकिन अब कब्बो ना जाबो से मिले और बतुआए। हाँ बहिनी, समझ रही, बहुत बढ़िया बात है। जौन पहिले के बात रहा, उ भुलाई जाओ। अब तोहार घर परिवार होई गवा है। हाँ, अगर एहमे करबो तो तोहरे घर परिवार बर्बाद होए, और सुधर जाबो तो बहुत अच्छी बात है, और तोहरे समझ में आए गवा, ये तो औरे बढ़िया बात है। भैया बहिनी लोग, ऐसा बहुत मनई के साथे हुअत है, लेकिन केहू के भी साथे ऐसा हुआ तो एहमे ना करो। शादी ब्याह होई गए तो जे पहिले के रहा ओका भुलाई जाओ, कैसे अपन घर परिवार ना बर्बाद करो। तो हमारी वीडियो कैस लाग, कमेंट में जरूर बतायो, और हमारे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।